अरे, अब यहीं काम होइ गया, अब चलता ही गाँव, मेहरारू के लगे मजा लेबइ। कहो। राम, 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 राम। राम, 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 राम। समुआ, ए समुआ, तोहका जवन कहे रहे कि हमार कमवा करे, गाँव खबर पहुँचाए। गुड़ही जलेबिया बिचाय पिया मेलावा में, गरम गरम तेलावा में छनात होई मेलावा में, गुड़ही जले अरे हे, तोहका जवन कमवा कहे रहे करे हमार, हाँ? ससुर, बैठ खाली कुर्सी तोरा। हम तोहका का बता, हमरे कबारे केतना टेंशन बा। अच्छा, ई बताओ, जौन तोहका कहे रहे घरे घरे जाए केवाईसी करावे, कहे या केहू के? हम कहे रहे, कहे रहे, गाँव वाले कोटा नाहीं लेके बाटे, उते नाहीं। एक काम कर, तब फिर से जा सबके घरे कहि के आओ कि केवाईसी होत करा ले ना, राशन वासन मिले ना, ठीक बा? जा, और एक सुन, 20 रुपये कहि दे सबके लावे के, का भूले जिन तई। अरे छोड़ता राऊ, सरकार का है, सरकार आपन आए लगवाए, जेकरे पियास लागे उ खुदे कुआं हेरइ आवत है आपन। दम रह गया तू ससुर, बरधा ही एकदम है। तोरा तो समझ में ना आवत का? ते हमार बात सुन पागल, पैसवा हमका तोहका लेके बाटे, जौन 20-20 रुपये ना, इकट्ठा मने पैसा होत है। और कहे काम कर, जा एक घर जिन छोड़े, सब घरे कहि दे कि केवाईसी हो सब करा ले, जिन राशन ना मिले, सरकार नया नियम लगाए बा। एक काम कर, जा कहि के आओ, तौले यहीं बैठी हम, जा। ठीक है, जाते कहि के आओ। हाँ, जा। सुनो, सुनो, सुनो गाँव वालों, खाना खाना भूल जाना, नहाना भूल जाना, परांठा लगवाना मत भूलना, नहीं तो राशन भूल जाना। ना फोन होगा, ना बहाना होगा, औंठा लगवाने जरूर से जरूर आना होगा। एक औंठे के 20 रुपया, एक औंठे के 20 रुपया भैया, एक औंठे के 20 रुपया, एक औंठे के 20 रुपया। का हो कोटेदार, चेला कहाँ बड़ा चिल्लात चिल्लात जात है? औंठा लागत है यार ना कोटो खातिर। औंठा ठीक लागत है, किस 20-20 रुपये मांगत है? सरकार ने नियम लाउ नहीं कई दिन बाटे, बिना 20 रुपये का यार औंठा न लागे। एकरे पहले तो 1 रुपये नहीं लागत रहा। अरे यार नहीं लागत रहा, अब सरकार नियम लगाए बाटे ने। सरकार तुहिन से होइ गया, 20 रुपये में तू कितनी बड़ी बिल्डिंग बनवा लेबा? अरे यार बिल्डिंग खड़ी होए कि ना खड़ी होए तो का हवे खुद 20 रुपये लइका ना जा, समझे? अबे हम बताए थे इनके कोटेदार के, इनके कोटेदार बताए थे। आइए। हाँ। पूरा गाँव का है? हाँ, पूरा गाँव अगर ना कहे होबा तो बहुत मार मारब। नाही मालिक, सबके कहि दिन बाटी। किस कौनो आवत रही है? आउते होई। अच्छा चला ठीक बा, कौनो बात नहीं है। का हो कोटेदार, हम का सुनते हैं यहाँ? तू कैसेट करावे के नाम पे एक एक अंगूठा 20-20 रुपये लेता है? अरे यार, एकदम रह गया अनपढ़, ओका कैसे लोग केवाईसी बोलत हैं। आप सब पढ़ा लिखा हैं, जाने हम तो अनपढ़ गवार। और जौन तू कहा था 20 रुपये लूटे थे, 20 रुपये में पता है न जाने कितना जने खात हैं, प्रधान, अर्धान, ऊपर से नीचे जितना जने हैं अधिकारी ने सब खात हैं। और आओ जात जावत ना हमरे लिए खाली 1 रुपये बचत है, जौन हम दू जने हैं, ये और हम, 8 आना हम पाइत, 8 आना ये पावत है। बहुत ज्यादा लुटा देता है ना तू तो यार, गजब मनई है। अरे नहीं कोटेदार, गलती, गलती, अच्छा हमार कैसेट ये कराई दिया। अच्छा, तो आपन नाम बतावा। बलकरन कुमार। बलकरन, हाँ चल ठीक है, उठा लगा। रुक, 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 पहले पैसे दे। ए, कोटेदार साहब, तहार आदत जाए ना, ला, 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 ला। पैसे तो पहले पकड़ रे, धर। अच्छा, मैं प्रधान खात हैं पैसवा। अरे तो यार, सब खात हैं, बतावत है, कहि दे। चल, हो, हट, जा भाग। चल, तई कोटेदार साहब, हाँ, प्रणाम, प्रणाम। डगरे में मिले? हाँ। हाँ, ठीक बा, प्रणाम। डगरे में क्यों मिले? कहि दे, केवाईसी होत कराए ले, राशन मिले ना। चल, तई प्रणाम, हाँ, प्रणाम। ठीक बा, जा। करे के सगनो आवत ना, सब कह रहे थे। हाँ, सब कह रहे, धीरे धीरे आई। अच्छा, चला, ठीक, देखत ही। ला कोटेदार, थोड़ा उठा लगावा। पैसवा? पैसे ना ले। पैसे ना तो नेटवर्क हमरा में ना आइने। अरे भियान परसों चौथे ले लिए यार। हाँ, तो आज नेटवर्क ना, ना भियान नेटवर्क, ना परसों नेटवर्क। जब तोरे पास पैसा तब नेटवर्क रहे। ठीक ना? एका जान ला कोटेदार, लालच बहुत बुरी चीज है। अरे, तो जरूर आज हमका बताओ, लालच बुरी है, हमसे बुरा बाटे, हम लालचो बेच खाए ले जाए, समझा? चल। हाँ, नाम बतावा। धनंजय निषाद। हाँ, ठीक बा, रुका। ओए जा, भागा। पकड़ रे। श्यामू, एक काम करा तू, कब्बे से हम ट्रैक्टर वाला राशन लेके आवत रहा, अबे तक काहे नहीं आई पाए। कहाँ बा, जाओ का पता करा, वहाँ जानता ग्राहक आए जे, कहाँ देव राशन। जाओ का पता कर जा। जाते हम तुरंत पता करके। जल्दी बताया। ठीक है। हाँ, जा। कोटेदार हमारा सुनबा? तोरा समझ में देखा था, काम करता है ना, 2 मिनट रुक, अबे करते तोर। कोटेदार पहले हमारा अंगूठा लगवावा। भाटा भरे का आइया, अंगूठा लगाओ, ये आइया, हाँ? चुप, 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 चुप। लड़किया है, पहले एकर लगाओ दे। चल, लगाओ, अंगूठा लगाओ। रुक, वही तोर। घर आ गया, हमारे पापा को लगा दिया उठवे। हे देखा, घरे वरे मशीन जात रहा, ठीक बा? अगर तोरे पापा के लगाओ, कह दही यहाँ लगाओ, ठीक बा? चल, देखा, चल, चल, भाग। तोर का नाम रे? हमार नाम है गंगन। पैसा लाई है? हाँ। दे। एक घंटा धर सारे। बरदा सारे। औंठा धर, धर औंठा। करे के खड़ा है? ए, भीड़ मचाओ या तार, भाग, भाग। अरे। कोटेदार, औंठा लगवा ले। पैसा लाई है? हाँ, पैसा लेके आए बाटे, 20 रुपये ना। चला ठीक बा, लगावा। लगावा। कोटेदार, ई मशीनिया घरा ना जात है। घरा जाए में ना 50 रुपये लागत, 50 ठे, 20 रुपये दे में ही तार ओइसे गाँड़ फटा तो का बताई तोका हम। अरे कोटेदार, चाहे 50 लागे, चाहे 100 लागे, चाहे 2000 रुपये लागे, हमार नई नवेली दुल्हन हियाँ आइ न पाए। हम जात ही परदेस, जाए घरे औंठा लगवाइ दिहे। तू यार भाईवा झूठे परेशान होता है। तू दिक्कत जिन ला, जा बिंदास कमा, हम जाए भौजाई के लइ लेबै। का ले लेबा? अरे यार भाईवा, तू झूठे यार के परेशान होता है। हम अंगूठे के निशान बात करे, जाए के हम लगवाए दे, दिक्कत जिन। अच्छा ठीक है, तब जाई हम। हाँ, हाँ, ठीक है, जा, जा, जा। ठीक है, जाके लगवाई दे। हाँ, हाँ, हाँ। ए कोटेदार, उनकरे मेहरारू खातिर घरे मशीन बा, हमरे पापा खातिर नाई बे। ससुर वहाँ ज्यादा टिपिर टिपिर वाला मार भाग देबा। अब्बा जाते मरवाते, रुको। भाग, भाग, भाग। आज यहाँ ससुर गदेल्ली हमका सिखा भाई, भाग। पलागू प्रधान जी। अरे पलागू, पलागू। अरे प्रधान जी, अब तक कितना कमाई होइ गई? कस कमाई यार? अरे जो राशन कार्डवा पीछे एक एक अंगूठा पीछे 20-20 रुपये तू और कोटेदार मिल कमात हत गया। अरे यार, कस पैसे? हम पैसे के बारे में जनबे नहीं करित। कोटेदार पूरे गांव में हल्ला मचा दिए कि प्रधानो खाते हैं 20 रुपये में। ऐसन बात आज चला, अब हम कोटेदार के लगे चलते हैं, चला। चला, तो हर क्रेडिट डाउन हो गया बाबा। अरे अब यहीं काम होइ गया, चलता ही गाँव मेहरारू के लगे मजा ले भाई। कहो कोटेदार, तू का अफवाह फैला दिन बाटा? 20-20 रुपये खातन प्रधान एक एक अंगूठे के पीछे। अरे यार प्रधान यार, तोहका के कहा झूठे फुरा था? अरे यार, के कहे सुनाई तो कहत बाटे। हाँ प्रधान जी, हम बिल्कुल सही कहते हैं। एक एक अंगूठे पीछे 20-20 रुपये खाते हैं कोटेदार। प्रधान, तू हमका इतना दिन जानते यार, झूठ बोलत बा यार। अरे यार, अगर तू ऐसे अफवाह फैलाउबा, हमार क्रेडिट डाउन न होए। अरे प्रधान जी। पंचायती में कैसे जीतब हम? प्रधान, हमार बात सुनो, अगर तहार नमवा न लेत ना, पूरे गाँव वाले सारे पैसों देते, का करी? अरे यार, नमवा ला चाहे जिन ला, तू माइक लेके अनाउंस करो, प्रधान में 1 रुपये खात ना, प्रधान कौनो दोष ना बाटे। हाँ। तब भाई तोका छोड़ब ना, तार कोटा छिनवाई देब हम। अरे ठीक बा, हमरे पास टाइम नहीं ना, हम बिहान सवेरे माइक लेके देब, हमके तो काम जाते, बहुत जरूरी काम हमार। हाँ, टाइम रहा है कि ना रहा है, तोका माइक लेके अनाउंस करे के पड़े, ठीक है? अरे हम प्रधान कह देब, ठीक बा, हम जाते, ठीक बा, हमरे हाँ, ठीक है, जा, जा, जा। प्रधान जी, अगर आप ये पंचवर्षी में हारे ना, ये सारे कुल दोष है। आपकी इमेज पे बहुत बड़ा फर्क आ गया है। ये सरवा हमार नाम बोरत बाटे ने। आपके जान नामे पे इतना बड़ा कुकुर है कि हक दिए हैं ये नाते। अरे सरवा के, रुका, अगर हम हारे तो ये नहीं कि मारब, तू देख लिहे। चला। आवा, चला। भौजाई, हे भौजाई, उ भैया पठाइन ना अंगूठा के निशान ले खातिर, आई? आवा अंदर हो ले। अच्छा, ठीक है। भौजाई, तहार घरा बड़ा ठीक बा लागत, देखे में बड़ा अच्छा लागत है। हाँ, भाई जी बनवाए रहे। भौजाई, काम वाम नाहीं करतू का? नाही, तोरे भैया काम नाही करे देते। अच्छा, तबे हथवा बड़ा मुलायम बा। लगावा, एक काम करा, लगावा तो। हाँ, ये लगावा, ये लगावा। भौजी, नाहीं लागत बा, एक बार, एक बार दा, एक बार, हाँ। तार हथवा इतना नरम बा, हम डेरा डेरा छुअत हई हम। ए, का भौजाई रे, तुम का करते रे? रोज का बात, मेहरारू देखबा, घरे घरे औंठा लगाओ चलाओ, और हमका से कहबा आवा कोटा पे। अरे नाही भैया, इनके खी के बा नहीं नाते आए, हम आइत ना नाही। हमरे से खी के ना कहबा आ जाब भैया ना, तू अरे यार, अरे यार भैया।